हे बिटिया। का अम्मी? ए, फोन लगउतू, 4-5 दिन गइले भयल, अइले ना, कुल सबेरवा आ जावा कले रहना, ओही के मारे हमने आगो नाही बरली, ना बनौली। रुका, अच्छा लगावत ही। देखा, कुल आवत हुन कि ना आवत हुन, दुपहरिया तो हो गई। हेलो। हाँ, का हो? हाँ भौजी, कहाँ हऊ? घरवा आई। घरवा त मऊ आइला। कहाँ घरवा हऊ तू? तोरे घरवा आई। तू कहिया आ गइलू हो? अरे, हमके अइले 2-3 दिन हो गए। अच्छा, तो हम हादे आले ही न्योता कर। अरे, आओ कर लो बिहनवा ना तू। हाँ, तो आवत तो हई ना, 5 मिनट में बस पहुँचे वाला हई। अरे, आवा जल्दी, यहाँ खाना बन ना पावत है। हाँ, तो खाना बना के रखले रहा, इतना तेज घाम लगा था, हम आज तो बनाई थोरो। सुबरैया चलल हो तू, तो आ गल हो तू जुड़े जुड़े, जानत हो कि खाना ना बनावला के बा, के बनाई? अरे तो तू ना रहलू हा, जब आई गल हो तो खाना बनाना सब तू मतारी बिटिया का, कितना जने हो? खनवा बनाई ना पाई। हाँ, बना ना पाइबू, खाली आइलू और बैठ के खाए बदे आ गइलू। गैस वैस भरैले ना हो, चूल्हा के बनाई आग फूक? हम कैसे खाना बनाइला चूल्हा पर? तो हाँ? हम अपने घरे कैसे बनाइला? हम चूल्हा पे ना बनाई। हाँ, तो यहाँ आइलो तो यहाँ बना घला, नैहरे में जिंदगी भर कुल कैलू, आज गैसे पे बनावा लगलू है तो बहुत बात आवत है, बना घला तुम। माई से अपने कह दे गैस भरा दे, हमहू बदे। मलकिन तू हो, माई गैस भरा देइहैं? कथू को मलकिन है, माई भरइहन कह दा तनी, तू ही कह के भरवा दा तनी। आवा तू, हम रखा देला। खाना वाना बनौले रहा, हम बनाई बनाई ना, चलू कि ना? ए बचवा, जाए त का करा, गैस भराई। जब आ जौती ह, त चूल्हिया पर बनाई अपन, गैस न भराई। जाए। कुछ इतना गोहरिया का होई हो? जब पैसा 1200 रुपया गैस भरा, ओकरे ससुरारी के बड़ा कुछ चालाक है। बहुत चतुर चालाक हवन। हम कहत हई कि बच्ची सिकड़िया अंगुठिया पहिर के जिन जो, नहीं तो ओके कौनो चिन्ह न दे। बाकी मनबा न करे से कहला माई दे, सिकड़ी दे, अंगूठी दे, पहिर के जाई। तो लेके गयल है बच्ची। देखा बेच के आवाला कि का कराला। उहाँ 12,000 बचल रहल, उहाँ 13,000 बचल रहल, उहाँ 2000 बचल रहल। जहाँ जहाँ ई काम करे रहल, तो हम गली पता कइली। गली पता कइली कि भैया ठेका में कुछ फायदा भयल, तो कहना इतना इतना फायदा रहा, तोहार लड़कवा तो लेहना है इतना इतना पैसा, उ पैसवो हमर ना बतौले, पैसवो लेके चल गए। तही से कह देना कि ओहरे से आई तो ठंडा ले ले आई, वरना गर्मी पड़त है, हमार मन ठंडा पिए के करत है। चलो ठीक है। ए भौजी, आया तो ओहरे से ठंडा ले ले आया। ठंडा ले ले आया? हाँ। घामे में हमने आवत है, तोहार ठंडा चाहत है तो लोगन के? अरे तो तू लोगन मेहमानी से आवत हुआ, हमने घरे है ना। हाँ, तो पैसा ना आए को, चला रखा, चला रखा ना लेके, बस। का कहले से बचवा? कहलिए पैसा कौड़ी एको हइया ना, काश ठंडा लिए। कंगाल होके खुदा ही आवत है। केकर फोनवा रहल हो? तोरे बहिन का तो रहल है। का कहत रहने? कहत रहनी है कि खाना बनौले रहा। कहली हम, तो कहती नहीं आए खाना तो बनाना ना आवे है? हाँ? खाना बनाना ना आवे है? नहीं, कहती ना, ये ना बरला, अरे यार, हमसे चला। कहनी है कि खाना बना दे। चला तो माई बोलबो करी। घाम लगा था बड़ा तेज, जल्दी जल्दी चला। बना के ना रख रही है तो मुझे तो बनाई जा तो रख दो। बहुत दूर था। उधर, अच्छा, उधर, उधर, उधर। उधर आओ, उधर। उधर आके, ई खेतवा तू कपड़ा फेंक दे, चापल, बताओ, ऐसे ही आओ, उधर, घामे में। मुँह देला से पैरवा में भी नहीं। मुँह नहीं, देला से कपड़ा पहना था। वो बदल देली है। चप्पलवा ना पहले से चल देले से। चला। नानी चप्पलवा ले लेले से कहा है का? हाँ। चला हो, चला। अरे बाप रे बाप, बाहर ही घाम। घाम लगा था बहुत तेज। कल की भौजी बड़ा देरी कर देलू। हाँ। अरे का करी? खुश रहा, खुश रहा। ए बच्ची, गोड़ वाला फुआ का? खुश रहा, बड़ा खया। माइक पल्ला, माइक का? माइक पल्ला। अब जा खेला, अब जा खेला, सब खेला था, जा। बाहर घाम, बड़ा घाम, बसवा के तो हो बचवा, हाँ। बिहनवा कहला कि माई आवत है, आवत है, कहाँ ससुरारी जाता ना रहला है, आ कहाँ तू जाके चच्चर बिना आड़न रह गइला। अरे का करबू, आज चौथ रहला ना। हमने मतारी बिटिया तो हम कहत बारी कि अब आई तो आग बारी, अब आई तो आग बारी खाए के बनाई। अब कहना कि चला। हमनो रह गइली वैसा। आज वो तो नहीं आ गई है, आज चौथ रहला, कहना चला, चौथ में चला गया। तुम चौथवा जो कैंसिल हो गया। अरे तो हमने भी जो जोहत रहलू है, नाही के बनवा घली, बना घली। अब चुप रहा, अच्छा। पानी वानी पिए, चला खाना बनावा। अब बिटिया हमार वो तरफ बा ना, आग बारे क हिम्मत पर, घामे में, कहाँ से बनाई? चाहत है, और ना मन करत है ना। आज वो रहे तो भूखला ही रहा सबको। नहीं, हमरे तो भूख रहल हमर। एही में लड्डू वाला खा के सब कोई पानी पी ले, हम खाना ना बनाई। दुपहरिया में के हमें मरी, इतना घाम लग गल, हमने के आवत आवत। पानी कौनो पीला दे दे, मइयो पानी पी लो, बहिनियो पानी पी लो। तोहरे बाद तो फिर खाना ना बनावत ही हो जात। जा तब ताजा पानी उनी दिया, ठंडा मौसम तो। पानी उनी पी के सुता जा। दुपहरिया बीत जा, वापिस ओकेरा बनाया। चलो ठीक है, हाँ। चलत ही रख के आवत ही, जाती लेके आवत ही। जा तो भागल जाई, जा। बस, बस, बस। हाँ, चिन देखी थरिया बस। हे देखा बहिनी, एतना आम, बतावा, मतारी बिटिया खइली ना, मैया हो मैया, कैसे खइली ना कुल कुसुलिया ह। और लगत खिचड़ियो इचड़ी बना के खइले हैं, चूल्हा अगियो बरल हला। तनो कहत हइन कि हम भुखायल है, अगिया ना बरल ह। चला, चला, चलत है, लड्डू घर में रख देत है बक्से में, बतासा का पानी पियाई ला माई के। जल्दी बच्ची। हाँ। हाँ, बतासा के पानी पिया के जुड़वाई देवल जा। बना के कस ले ले लोगन, हमने के कहत है कि ऐसे नहीं, ऐसे, ऐसे बतासा के पानी पियाई। पहले हवा ले ले जा, अरे बहुत गरम होता है। अरे थोड़ी सा ना, हल्का पनिया पियावल जा। हाँ, कराही ले ले आ बच्ची, जो करहिया ले ले आ, जो करहिया ले ले आ, एको थरिया बर्तन तो ना आ सब। जो करहिया एक साफ रहल है, जो ले ले आ, ओही में बना के देई। ओही में दू चार ठो बतासा ले जाके पानी पिया देई, जुड़ा जा। जरल बुताइल हम आवत है, चाहत रहल ठंडा, एक महारानी आई है, उहो आ गई है। उन्हों जब होला दूसरा तीसरा चपल लहानी, यही जो चपल लहानी, उन्हों को जुड़वाई देत है ना। उन्हों को चाहत होला कि जा भाभी ले ले आया ठंडा और चाहत रहला उनके लड्डू। तो लड्डू को हम थोड़ा पानी पिया दे बच्ची, बक्से में रख दे, क्योंकि बक्से में चोरी चोरी में खाऊंगी। हाँ, चोरी चोरी एमना से बतासा निकाल के दे दी, बूढ़ा के पानी पिए। ओ बच्ची, का माई? ससुरारी गल रहा, का देहन? अरे का दिहन का? कुल बेवड़ा है, तो का दिहन कुल? तो कुछ चीन्ह ना देना। चीन्ह दइहन? हमार बहुत घाटा लग गए ससुरारी। कल ही भेजा मत, भेजा मत। कल जा बच्ची, जा, जा, तो तो जात ना, ना, कबो तो हम तनी की जाबा, रात भर रहबा, बिहाने आ जाबा। हम जान ही सरा बड़ा नंगा आदमी हूँ, जान थी उन्होंने क्या। बड़ा को नंगा आदमी हूँ, हमारे ससुरारी के। नंगा आदमी हूँ। तो चल जाओ, चाहे ना, छोड़ देना होता, अपन पहुँचौले होता। अरे, सरवा गइले के बाद हमारी कुल अपना देवा मरकाना, लास्ट साल रहल, अब कुल ला भैया, इतना पैसा है, पूरा देखा तू ही। हाँ। अब कहना कि जीजा पैसा लगावा, तो आज दिन हिसाब के बाद में लास्ट में, और जोड़ जोड़ के आज 7 दिन हो गए हमके, पैसा कुल देबा ना कहीं ना। अरे बस, अब चूसा वाला। जल्लू बा, तो हम मरकाना ये छोड़ो ना कि घटी उठी, तो लगा लेंगे अपन। ए बचवा, आय? तोहार सिकड़िया उठिया ना लौकत हो। ई माई? हाँ। ए, वो हेरा गल रे। कैसे हेरा गल बा? नाचे में, सदिया में। ए भैया, मैं तो 1 रुपया देता नहीं। वहाँ गइला इतना खर्चा कइ के अइला है। बताओ, बेच के लगाना ना देला बियहवा में। कवन रे पगली? बेचे हैं? तब का कइला? नहीं, हेरा गल, नाचे में ना हेरा गल। नाचे में नहीं, हमरा पतिया। तू कम भल होई पैसा, तू बेच देले बा, बेच के सारे के बियाह में लगा देले बा। नहीं रे माई, नहीं, नहीं। देखा तू अच्छी? ई बतावे वाला ना, वो न बतइहन। अंगूठिया सिकड़िया तोहार लौकत नहीं बा। हाँ। अब सरवा हमारे सार को बना देना मालिक हमके। हाँ। जीजा तो ही मालिक हुआ, देखा था का। हाँ। ऑर्केस्ट्रा वाला, डीजे वाले का हाँ। पैसा बाकी रहल। हाँ। जब बारात लग गल, ऑर्केस्ट्रा जब खत्म होगा, तो लगना कौन से पैसा मांगे। हाँ। तो पैसा रहने नहीं पल्ले हमरे। हाँ। मालिक वहीं बाड़ी हुआ। हाँ। बाद में अंगूठी सिकड़ी में लेके गला बन। तो हाँ, सही कि नाचे में कैसे गिर जाई? तू बेच देले होगा। हाँ, हाँ, बेच के दे उन्होंने के। ऑर्केस्ट्रा वाले के ना, पैसा बाकी रहल, डीजे वाले के। तो बाद में लास्ट में बेच के दे पैसा उन्होंने का। हाँ, वही से हम कहले कि ससुरारी जिन जा, जाया तो रात भरे में चल जा। तुम्हें तो भेजलू कि जा, चल जा, बच्ची चल जा, लास्ट तो कबो ना जा सकला, तो लास्ट सारे को शादी रहल है, तो भेज देली तो कौनो बेजा कैली नहीं। हम थोड़ो जानत बाली कि तू अपन कुल बेच बाच के लगा के बा। एक तो सरवा हमके देवे का चीज था, ऊपर उल्टा पुल छोटे चीज ले लेना। सिकड़ी अंगूठी का कर्जा और वहाँ दे देगा। का करबा, का ससुर सार बहुत चला। मैं भी कर्जा वाला 10,000 देवा गया। अभी कर्जो देबा? सब का 10,000 रुपया। आज माई, बतावा, हमार बिटिया तरफ आइल बा, सम्हारे बदे के। तब तो भैया तू ससुराले जाए के ना हो, तब तो जइबा तो बिचाई जइबा। अरे का करी, देखो तू माई का ना, वही भेजले से, चल जा बच्ची, चल जा कवन ससुराले। चलावत हो कि बेच दे? अरे हो भी सका रहा। तो अब ना जा कबो ससुराले अपने, कान पकड़ा दिला। और कल्ला कान जे लगैले हुआ, पता नहीं देइहे कि न देइहे। अरे का दिए? अरे वो का देइहे बहिनी? हमें की जरूरत पड़ी। उ जाता ना रहा ना, यही बहाना से तो बोलाऊ ना। कि आ जाइए तो लगइहे, बड़ा कमाना है। हमके कहले ना कि आवा तो के सिकड़ी अंगूठी देबला। हाँ। चीन, लास्ट से अरे लइका शादी है, हमार ससुर कर लेना है। हाँ। तो गई है माई जरूर भेज दे लालच में, जा, जा, देइहन। हाँ। तो वहाँ गइले के बाद सरवा जब घरे के हो चल गए। जनता हुआ लालच बेकार जी। अच्छा ठीक है बचवा। लालच देखा, ना करे चाहिए। पियास भूख हमने के लगल है, आग ना बरली है। पनिया लियावा हो। पानी का डाली जावा, ले डुआ हवा लियावा, कहीं लेके कहाँ खा ले भैया। तनी जल्दी लेके आवा यार, पियास लगल है इसके। आवत है। देखा के पानी उनी पी ले ए, भैया। जब बोला मम्मी के तो मम्मी लियावा मिठाई पानी। हाँ। जब बोला। मिठाई ना हो। अरे मत यार, मम्मी मम्मी झपिया ले आई रे, जा लियावा। बोल दे। मिठाई ना बा। मम्मी झपिया ले आई, हाँ? इतना बड़ा का? इतना बड़ा मिठाई है रे। इतना बड़ा का? इतना मिठाई है। हाँ, जा मम्मी से मांग लिया। हाँ। जा तो मम्मी, हाँ। हाँ, मम्मी, हाँ, हाँ, जा। पता कि मम्मी लेके चल। मम्मी। कहो हे बूढ़ा, एको बर्तनवा ना धोवल है, आम का किलो, 5 किलो आम ले ले रहलू, का खा खा ना, ये 100 रुपया में 2 किलो देत रहला, हाँ। वो लेहली है, तो वो हमने महतारी बिटिया खैली है, पानी का नहीं पियली है। तो महतारी बिटिया खैलू, हम लोग ना रखलू है, ला है थमा, एको बर्तन सर्तन साफा ना रहल, ला, ये तो लेके अइली है। देखी। ला। आई मोरी माई। कहलू लड्डू है, देखत ही बतासा, बनी कुल बतासा। अरे तो लड्डू कहला ना भैया कि लड्डू होला भरल। हाँ। ई का देना? लगत है कि झपियवा बदल गइल बतासा, का? तो हमरा दांत ना है, हम ना खाब बहिनी, हम तोहार बेटवा खा। हाँ? तोहरे दांत है, तू खा ला भैया। दे, लो, घोर डाल के सब पी ली शरबत। हाँ। ला घोरा तो हो लड्डू देख रहा है। हाँ, कहना तो है कि लड्डू ले, अरे भर यार। दे एक झपिया। हमके का पता कि पता मारा सरवा एकदम कंजूसा हुआ तो नहीं है रे। देखा है कुल। ग्रहण बतासा। चल, कहला लड्डुआ ना। रे बच्ची। वो कहला कि लड्डुआ। दे मार दे। ससुरारी गलला है, ये लोग खर्चो करके अइला। और भला मिठाई रख ले थोड़ा सड़ावा बदे के। पूरा घाटा लग गया, ससुरवा के ससुरारी हमके। बता। बेचा कर, सिकड़ी बेचा कर, घाटा लग गया 10,000 रुपया के। अब के भरी? बेटवा के तो हमारे मालिक बना देना। बना देना मालिक, कुल कर्जा का का लगा अरे, तो नया नया गल्ला ना मालिक बन गई ना, तो का भया? मालिक बना तो ना, हमहू को तो देवे के चाही। का ई नहीं है, इनके तो कुल भरला हुअन कुल में। हाँ, कुल में भरला हम। घोरा ला, सबके बना शरबत, शरबत। घोरा। चल, चल। घोर दे सब शरबत पी।